का हो मंगल? अरे यार, लाओ कुछ, भूख लाग है। कहाँ गए रहे? कितनी देर से रखत रहे। अरे यार, पूछा जिन, ए साइड तो बिहार में चुनाव होता है, मारे यहाँ जौन अटे नेतवा जीव खाए ले है यहाँ एकदम यार, पता नहीं का होइ गया है नेतवन का, समझत हा? अब ई का बा, खिचड़िया? हाँ। इहे जान ले, दिन भर दौड़े, न चाय कराएन, न नाश्ता कराएन, न कुछ खवाएन, समझत हा? अब आज लालू यादव का कोर्ट में फैसला रहा, तो हम लालू, लालू के मेहरारू, राबड़ी देवी और उनके बेटवा, ऐसे 14 जने आरोपी हैं। तो जौन अटे केस चलत रहा, तो आज दिल्ली में कोर्ट में रहा मुकदमा। तो मुकदमा रहा तो जौन अटे उनका सबके आरोप तय होइ गवा। आरोप तय होइ गवा कि जितना घोटाला भा रहा है, पता है का घोटाला रहा? एक समय रहा कि लालू यादव रेल मंत्री रहन, तो रेल मंत्री रहन, यूं बाहर लो बिट्टी, रेल मंत्री रहन, तो वो का करत रहन पता है? कि जेका नौकरी लेके हो, जमीन हमका द्या, बदले में तोका नौकरी देबे। ऐसे कह कह के ढेर जमीन अपने नाम, घर परिवार के नाम, सबके नाम कइ दिहे और नौकरी देहे। और भेद खुल गवा। ओकरे बाद जो और सरकार में पता लगा, सीबीआई जांच, सीबीआई जांच भा, कोर्ट मुकदमा चला। अब कोर्ट आज कह देहेस कि लालू यादव के खिलाफ पूरा सबूत है, घोटाला में शामिल रहन, इनके दस्तखत है। अब जौन उनके पार्टी वाले हैं, लालू कहत हैं, हम दोषी ना हैं। उनके मेहरारू राबड़ी देवी कहत हैं, हम दोषी ना हैं। जो तेजस्वी यादव वो कहत हैं, हमहू दोषी ना हैं। कहो, वो सोए तो राहुल गांधी के साथे मार, संविधान खतरे में है, संविधान खतरे में। अब जब न्यायालय दइ रहे है फैसला, कहत है मैं दोषी हूँ। चारा घोटाला में लालू यादव जेल काट के चला आए। चारा घोटाला में लालू यादव जेल काट के चला आए। ओकरे बाद कहत है मैं दोषी हूँ। ये तो यार कौनो बात ना है। उनके समर्थक जौन है, वो कहत है भाजपा सरकार फंसा रही है। आज तक ये बतावा, कौनो चोर कहे हो कि हम चोर ही? कहत है, सब कहिए हम तो बहुत बड़ा ईमानदार है। अब यह जान ला कि जौने चौराहा जा, दुकानी जा, यह चुनावी चर्चा है। ओकरे बाद इतना करे के बाद केहू ई नहीं कहे कि हाँ डॉक्टर भैया चाय पी लिया, समझत हा? एमे तू कहाँ गए रहे? केहमा? ये जौन बताया। यह बतावा है, बतावा। जौनी दुकानी खड़ा हुआ, यह चर्चा चलता है, यह चर्चा चलता है। जा उनसे मिल के आवा, का कहता है, जा देख के आवा। भैया हरे, बिहार में चुनावी चर्चा बहुत तेजी से चलती है और सबे कहत हैं बिहार में अबकी हमार सरकार बनी, हमार सरकार बनी, समझत हा? हम आप सबसे कहत ही चैनल के माध्यम से, बहुत आदमी बिहार के हमारे साथी हैं, उन सबसे निवेदन है कि जाति के नाम पर जे वोट मांगे, कदाप ओका जिन देहा। जे कहे कि हम पंडित ही, ठाकुर ही, यादव ही, ब्राह्मण ही, मौर्य ही, पटेल ही, कुशवाहा ही, पासी ही, जे कहे कि वोट जात के नाम पर द्या, कदाप वोट जात के नाम पर जिन देहा। अगर देत है ना, तो भारत को कमजोर करता है। ये जातिवादी जितना कीड़ा नेता हैं, इनके चलत नहीं ना। अब जाति वाला काम करत है कि आपस में लड़ावा। जब योगी महाराज कहा थे ना, जब बटे थे तो कटे थे, जब एक हैं तो नेक हैं। तो यह सिद्धांत भारत के जो बांटे वाली बात करे, ओकर न बात सुना, न ओका वोट द्या। हम तो आपसे यह गुजारिश करते ही, बाकी तो है सब मर्जी के मालिक है। खिचड़ी या गदेले बने के देहे हैं, दिन भर दौड़े, कुछ खाए के नहीं पाए। आपो सबको खाए के हो तो आवा भैया, लेकिन फिर से याद रखे, जे जात के नाम पर वोट मांगे, ओका वोट जिन देहा, समझत हा? निवेदन यह है, बाकी फिर से मिला जाए। यूट्यूब चैनल डॉक्टर दिलवाले देखे सुने बिना आप सबको बहुत बहुत धन्यवाद। अगली वीडियो में पुनः मुलाकात होए। जात के नाम पर वोट जिन देहा। बहुत बहुत धन्यवाद।